एक, दुइ, तीन, चार, चार गड्डी हो, 50-50 हजार गड्डी हो, एकर मतलब 2 लाख रुपया हमरे पास है इस समय। का मालिक? का चाचा? बहुत पैसा गिनत है मालिक। अरे चाचा, ये बैंक से निकलवाए के लेके आवत है, एफडी पूरा भइल है, तो हमके निकाल ले कुल पैसवा। काहे न मालिक, हमार तनखैया दे देते हैं। अरे चाचा, तोहार तनखैया तो अबहिन हफ्तन बाकी हो ना, तोहार टाइम में आई है, दे दे तनखैया ने। हे मालिक, अबकी 2-4 हजार ज्यादा दे दे, हाँ। अरे चाचा, परेशान मत हो, जब कौनो काम धाम रही बताए तो 10-20 हजार रुपया ज्यादा दे, 2-4 हजार में का होई? चला ठीक हो मालिक। हाँ ठीक। ए चाचा। का मालिक? हम बहुत जरूरी काम से कत्तो जाते, हमें आवे में 3-4 घंटा लगी, अपन घर तू कायदे से देखा। कौनो बात ना मालिक, चाहे जब आया, कौनो दिक्कत ना हो। तनी ध्यान दे, पैसो घर में रखे ही ने। कौनो दिक्कत ना हो, तोहार पैसा कौड़ी कत्तो ना जाई मालिक, तू जा। ठीक चाचा। छोटे मालिक नमस्ते। नमस्ते, नमस्ते। भैया कहाँ गए? उन तो कत्तो गए हैं मालिक, का करब, 3-4 घंटा बाद आए। ठीक बा। को चाचा, ई तसला लेके कहाँ जाते हैं? मालिक बहुत खोभार होइ रहा, कुल जाती भर के फेंक दे। जा, अच्छा, फेंक दा। को चाचा, अलमारी में पैसा धरे, पैसा कब है? ऊ मालिक। ऊ मत करा, हम तोहे जानत, तोहार नियत तबे खराब हो रही है, जब हम पैसा गिना तू देखे रहा, कहा था 2-4 हजार में ज्यादा दे दा, निकल ये तू हमरे घर से। नहीं। नहीं हुई ना, तू निकल तुरंत हमरे घर से। ऐसे नौकर हमें ना दे, तू 25-30 साल से हमरे किहाँ रहा, बहुत विश्वास करते हो ऊपर चाचा, तुरंत निकल जा। मारा मतलब हमार घर लूट ले तू, दिखाई मत पड़ा हमरे घरे आज बाद तू। बतावा ले, पैसा चोरी करे ना हमरे घरे में से। का बाबू, कैसन बड़ा उदास है यार? अरे भैया, मालिक हमें 2 लाख रुपया के चोरी लगाए देहन। चोरी लगाए देहन? चोरिये ना लगाए, दुइ चार झापड़ मार के भगाउ देहन हमें। को भैया, मेलू चाचा कहाँ गए? मेलू चाचा के मार के हम भगा दे यार, घर में हम पैसा रखे रहे, 2 लाख रुपया बैंक से निकाल के लाए, कुल पैसा हमार चुरा ले रहन। को मर्दवा, उन्हें का मार के भगा दिया? तू अलमरिया में वैसे पैसवा रखे रहे, हम लेके चला गए बैगवा में। तै लेके चला गए? हाँ। करे साले, तोरे चक्कर में इतना ईमानदार हैं चाचा, पच्चीसों साल से अपनी यहाँ नौकरी करते रहन, उन्हें हम घरे से भगा दिए, लाके चल उनके घरे। हे चाचा। का मालिक? हमसे बहुत बड़ी गलती हुई चाचा, हमें माफ कर द्या। तोहन लोग कौन गलती करबे मालिक, बड़ा मनई है, गरीब गलती करन हमरे जैसन। अरे चाचा, हमार छोटका भैया तोहरे गए के बाद आयल है, बताए से तू अलमरिया में पैसा दे रहा, हम अपने बैगवा में धइ के लेके चला गए, तू एको दाम हमसे बतइबो ना करे, तोहार छोटका भैया लग गवा। का बताई मालिक, बतावे बतावे करत रहे, तब तक तो तू हमें झपड़िया के अपने घरे से भगाए द्या। अब तोहार भैया आके बताए से एको ना कुछ ना कहे। भाई अमीर है तोहन लोग, हम गरीब है, हमें चाहे जैसे यूज करा। चाचा, हमें माफ कर दे, चला तू हमरे के यहाँ अपन काम करा। चला, हमरे गरीबन की है हाल हो मालिक, काम तो करबे करब, काम न करब तो खाब कहाँ से? ठीक चाचा, आइए, हमसे बहुत बड़ी गलती हुई, माफ कर दिया चाचा। चला, अब यहाँ से हम आई ड्यूटी, कौनो बात ना। ठीक चाचा। ठीक हो। का रे भैया, कहाँ जात है? जात है ड्यूटी बाबू। आज बहिनी बदे लड़िका देखे चले के रहा। लड़िका देखे चले के रहा? हाँ। तो जा देख आओ, मोरे पास टाइम कहाँ हो? का रे भैया, हम पढ़ल लिखल हई, त पढ़ल लिखल रहते, बढ़िया से पूछते हंसते, हम का हुआँ देखब? अरे जाया, घर दुआर देख ल्या, परिवार देख ल्या, खेती बाड़ी देख ल्या, और कुल बाद में देखा जाए, पहले जाता है कहीं तावा तू। चला ठीक बा, जा तू। ठीक हो। अगुआ, ए अगुआ भाई, अगुआ भाई। का हो जुगनू? हे भैया, चलते लड़किवा देख आई। हम जात हई आज अपने बिटिया के यहाँ। हे भैया, लड़किया देखे बदे हम अपन काम छोड़े बाटी। चला लड़किवा देख आई, नहीं दूसर के देखे चलल जाई, लड़किया हाथे से निकल जाई। चला। आवा। को अगुआ भाई। बोला। मिठाइयो ले चले के होई? को मर्दवा, उहाँ चलत है बिटिया के बियाह करे, बिदा त मिठाइया ना ले चलबे? अरे यार, हम सोचे पहली बार चलत ही देखे, ना पसंद आई तो हमार मिठाइयो खराब होई। अरे ये एकदम से चूतिया। तू एक काम करा भैया, हम हाथ जोड़ते, तोरे बिटिया बिदा हम लड़का ना देखवाए पाई। अच्छा ठीक बाटे, चला भैया मिठाइया ले लेती आवा। मेलू भैया जय राम। जय राम, जय राम झिंगन भाई, और बताओ का हाल चाल बा? और कुल ठीक हो मेलू भैया, एन अपने लड़किया के बियाह करिया हुआ है, तोहार लड़कवा देखे। हमार लड़कवा देखे? हाँ। को मर्दवा, हमार लड़किया कंपनी में काम करत बा, कम से कम ढंग के मनई लाए होता, एन दहेज वहेज हमें दे पइहें? अरे मेलू भैया, इनका लड़का बहुत बड़ी कंपनी में काम करता है। अरे मर्दवा, कौनो दूसर मनई लिया के आवा, जे हमरे लेवल के होए, बढ़िया दहेज दे। घबरा मत, इनका लड़का कुल दहेज वहेज तोहे देई। ए, वहाँ का बैठत है? लड़का के बाप है, जौन वहाँ बैठत है, नीचे बैठ। लड़की के बाप है, लड़की के बाप की नाय रहा, नीचे बैठा। अगुआ भाई, तनी यहाँ आवा। का जुगनू भाई? को अगुआ भाई, कौने चूतिया घरे लिया के आया? न बोले के ढंग बा, न डोले के ढंग बा, ये हमरे बिटिया के राख पाई? अरे मर्दवा, तू घबरा मत, खाली बात तोरे बिटिया के बियाह होइया, तो आज बिटिया खुदे न सुधार देई। चला। मेलू भैया, तनकी अपने लड़कियों के बुलावा, देख लेवल जाए। अरे मर्दवा, कुछ लेनी देनी तय कइ लेबे, दान दहेज, तब लड़कियों के बुलाई, पहले लड़कियों के बुलाई देई। अरे मर्दवा, बियाहवा जब तय होई तब लेनी देनी, पहले में लेनी देनी। लड़का हमार कंपनी में बा, यहाँ थोड़ो बैठा बा। चला कंपनी में अपने लड़कियों के दिखा दे। चला वहीं देख ले। चला। देख ले भैया, ये कंपनी हो, यही हमार लड़का काम करत बा है। को अगुआ भाई? हाँ। तनी पूछ ले, दहेजवा कितना ली है? ये कवन दहेजवा के बात होई यार, ये लड़कवा देख ले, दहेजवा चला घरा बात होई ने। अरे का बाबू, ये कहाँ? ए भैया, नहीं, लड़कवा ये कंपनिया में काम करेला, वही देखे आ रहे। कौन लड़का? उहे तोहरे बगलिया जौन कमवा करत बा, उहे लड़कवा बाटे। अरे मर्दवा, ई तो हमार नौकर हो। का मेलू भैया, तोहरे लड़कवा के चार चक्का 25 लाख रुपया दहेज देवाई दी? अरे अगुआ भाई, हम तो सोचे कंपनी के मैनेजर हमार लड़कवा, हमें का पता सारा ये मजदूरी करत ह। उ लड़कवा जवन खड़ा बाटे, उ हमरा लड़का बाटे, ये कंपनी के मालिक बाटे, बड़का लेवल वाली बात करत ह। तोरी के हम बियाहवा ना करब, जा मर्दवा यहाँ से, जा। ए झिंगन, झिंगन हो, ए झिंगन। का चिल्लात है? ए नेवता पकड़ा, हमरे बराते चले के मर्दवा। तोहरे बराते? हाँ। मजाक करता है का मर्दवा? अरे सारे देखत ना है, हमार नाम लिखल, एक ठे लड़की के नाम लिखल, मजाक करत है? अबहीं ठंडी में तो तोहार बियाह भयल है। तो वैसे का बा, ठंडी में मेरे एक ठे फिर करत है। मेहरुआ बाटे कि चली गई तो छोड़ के? अरे सारे छोड़ काहे जाई, खियावत पियावत हमें छोड़ के जाई सारे, केहू रहा तो उहो रही। को मर्दवा, मनई एक मेहरारू रखी ना पावत है, तू दू दू रखत है यार। ओकर त जिम्मेदार ना है, तारीख देख ले, जय तारीख के बराते चले, तैयार होके आई है हमरे किहाँ। ठीक है। चाचा, है नेवता पकड़ा तो, जुगनू तोहू ले ला हो। केकरे बियाह के नेवता बांटत है भाई? अरे साले, अपने बियाह के नेवता बांटब और केकरे बियाह के नेवता बांटब? को मर्दवा भाई, ठंडियन तो तोरे बियाह में गए रहे ना हम लोगन। तो गर्मियों में चल चलबे त का हो जाई? का रे साले सोनुआ, त काहे पगलाई है? कब है? अरे सारे, एक ठे मेहरारू तोरे घरे में आए बाय जब से, कच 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 लगाए बाय, तै हमेशा ओसे सारे लड़ा करत है। एक ठे और आई जाई, का दशा होई तोर? चाचा, तब तो हमसे कचकच ना होई ने। हम कहत हई सोनुआ, दुनू मिला मिल के सारे तोके मार ही नहीं है, ऐसन मत कर। मोके ना मरिहैं चाचा, मोरे चक्कर में दुनों आपस में लड़ के मर जइहैं। दुनों आपस में लड़ के मर जइहैं? तब हम बियाहवे करते हैं, हम आया, आया भैया, मट्ठा पीला, गर्मी बहुत ज्यादा बा। आया भैया, आया, मट्ठा पिया नाप के, गर्मी भगावा चाप के। आया बाबू। को भैया, कैसे गिलास पियावत है? 20 रुपया गिलास। इतना महंग? अरे भैया, इतना महंग का था, 5000 रुपया कुंटल चूनी खरीद के लेके आवत है, भैंसी खियावत है, तब जाके दूध देत है, ओकरे बाद दही जमावत है, तब जाके बनावत है भैया। कुछ बच जाला तो है कि ना? अरे भैया, बचे पूछा मत, आधे आध पानी नाई, एकदम पूरा बचबे कराला। मतलब पैसा बढ़िया कमाते हैं? बढ़िया पैसा भैया, एक नंबर के पैसा कमाईला। तो 10 रुपया ले ले, एक गिलास पिया दे। 10 रुपया गिलास? हाँ। 10 रुपया गिलास ना पिया पाई, नहीं तो सरउआ है, 10 रुपया गिलास पिए। सरऊ, एक गिलास माठा बदे तू हमें धक्का मार के भगावत है। जात सरऊ, हम पैसा के व्यवस्था करके लगाई, तोरे बगले हमहू ही सारे माठा के दुकान खोलब, तब तोके पता लागी। आवा सरऊ, तू खोला हमरे बगले माठा के दुकान, देखी ले तू कैसे खोले ले, आवा। ए प्रधान चा। का भैया? तोहरे आगे हाथ जोड़ दी, हमार एक ठे मजबूरी, हमार मजबूरी में काम चला जा। तू हाथ मत जोड़ा, अपन काम बताओ, तोहार काम हम तुरंत करब। चाचा, गर्मी में झिंगना सारा माठा के दुकान खोले हो, 20 रुपया गिलास बेचत रहा, हम 10 रुपया देत रहे, हमके एक गिलास हमें पिया दे, सारा लात मार के भगा दे हमें। तब ओमन हम का कइ पाई? हमें खाली 10,000 रुपया कर्जा दे रहा, उन्हीं के बगले हम माठा के दुकान खोलब, तब समझ में आई उनके। 10,000? हाँ चाचा, हम तोहरे एक हफ्ता में वापस कर देब। न देबे तब हम का करब? ना देब तो हमार खेत जोत ले, हाँ? हला लइया 10,000 रुपया, तो हम माठा के दुकान खोला। ठीक चाचा। आवा, आवा भैया, गर्मी बहुत ज्यादा है, ठंडा ठंडा तो लोग माठा पिया आई जा। ए माठा, अपन दुकान लगियो दूरे। अरे भैया, तू अपन बेचा, हम अपन बेचा नहीं। आवा, आवा भैया, 20 रुपया गिलास, आइया, आइया। आइया भैया, 20 रुपया में दो गिलास। अच्छा, आवा, आवा भैया, 20 रुपया में तीन गिलास, आइया, आइया भैया। 20 रुपया में तीन गिलास? हाँ। अरे भैया, हम चार गिलास पियाई। अरे भैया, हम पाँच गिलास दे 20 रुपया में। हम छह गिलास पियाई, ले पकड़ा। पिया भैया। तो पी ले भैया, 12 पी ले। आवा, आवा भैया, 20 रुपया में पाँच गिलास, आइया, आइया भैया। कोई सरवा 10,000 रुपया हमसे लइके आए, माठा के दुकान खोले बा और 20 रुपया में पाँच गिलास बेचत हन सरऊ, इन्हें कै रुपया बची? आइया भैया, आइया, 20 रुपया में छह गिलास पियावत है, हे भैया, आइया। अरे भैया, हमरी कोर आवत जा, हम 20 रुपया में पाँच गिलास पियावत है, एकदम ठंडा ठंडा माठा। का रे सारे चिल्लात है, माठा पियावत है, 20 रुपया में पाँच गिलास, कै रुपया बची तोके? अरे चाचा, ये कंपटीशन में पिया, या तो बचा या ना बचे, तुम्हें पिए को पी ले। हमें पिए को पी ले? हाँ, 20 रुपया में पाँच गिलास पियाई। चाचा, हम 20 रुपया में छह गिलास पियाई, बाबा, हमरे के यहाँ पिया। चाचा, तू हमार दुकान खोलवाए है, हमें पैसा दे रहा, तो हम 20 रुपया में सात गिलास पियाई, तू ही पिया। आठ गिलास चाचा पियाई, बाबा, हमरे यहाँ पिया। चाचा, हम तो नौ गिलास पियाई, यहाँ पिया। चाचा, हमरे के यहाँ पिया, हम तो 10 गिलास। चाचा, तोहे हम कहा थी, तू हमें दुकान खोलवाए है, तोहे हम 20 रुपया में 11 गिलास पियाई, सारा कब पिया ना पाई। पिया होता है। ले पिया चाचा। आवा, आवा भैया, ठंडा ठंडा माठा पिया, 20 रुपया में 11 गिलास। और डाल। और डाल। अरे, एक गिलास पिया है, और नट देबे? 11 गिलास पिया है, मतलब। कहाँ 11 गिलास पिया है? हमें दे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11। अरे, 450, तो हमार 10,000 रुपया दे भैया, अपन पीऊ माठा। चाचा, तू सबर करा, दिना भर बम तजमक लाई, तोर पैसा कुल दे देती। आवा, आवा भैया, आवा। अरे पंचऊ, यह चोर सारा चोरी कइ भागत बा। दुहाई पंचऊ, पकड़ लिहा, जाए न पावे, सारा हमार घर लूट ले बा। भागा सरऊ, केतना भगबे, आज हम छोड़ब ना तोहैं। अरे, केहर सरवा चला गए। चला सरऊ, हम जात हई थाने, पुलिस लिया के आइब, लेकिन तोहे छोड़ब ना आज। हे साहब। हाँ चाचा। हमरे घरे में चोर सारा चोरी करके कुल सामान लेके भाग गए, बहुत दौड़ाए हम, पकड़ ना पाए साहब। सामान लेके भाग गए? तब का साहब। चाचा तू परेशान मत हो, चोर पकड़े हमें गोल्ड मेडल मिलल बाटे। चला साहब जल्दी पकड़ा। देखा साहब, यहरे सरवा कतौ भाग के गए है, यहाँ तक ओके हम दौड़ाए रहे लेकिन पाए ना। चाचा, ऐसे ना पता चली, पहिले हमें उहाँ लिया चला, जहाँ चोरी भइल बा। चला साहब। देखा साहब, ये हमार घर हो, यही चोरी करके लेके भागल है। केहर भागल है चोरी करे के बाद? अरे साहब, यहरे भागल, हम दौड़ाए रहे, वहीं जंगलवा में जाए कछंद होइ गए। जंगल के पीछे का बाटे, गाँव हो कि कुछ और हो? नहीं, ओकरे पीछे नदी हो साहब। हमें लगत बा नदी में कूद गेल होई। चला देखा साहब, अब कहाँ कूद गया, हम का जानी ओके। चला। साहब देखा, अब जंगल खतम होइए, सामने नदी हो, नदी के ओह बगल गाँव हो। चाचा, ई सारा बहुत बड़ा शातिर चोर हमें देखात बा, एको सबूत छोड़े ना बा, एके पकड़े बदे विशेष टीम बुलावे के पड़ी। साहब, कौनो टीम बुलावा, लेकिन एके सारे के पकड़ा जरूर। रुका, फोन करत हई टीम के। लगाओ साहब फोन। हाँ दरोगा साहब, बतावा। साहब, चाचा घरे में चोरी होइए बाटे, चोरे के पता ना चलत बा। चोरे के पता ना चलत है? नहीं साहब। चला, हमार स्मार्ट कुत्ता हो, चाहे जहाँ होई, खोज लेई ओके। तू खाली बतावा, चाचा चोरी कहाँ भरा है? यही जंगल में भाग के आ रहा साहब चोरवा। चाचा, घरे में चोरी भइल है, चोर के पता लगा, चोर केहर गए हो। आवा, पीछे पीछे आवा। अरे साहब, ये हरिया कहाँ चलत है? यहरे हमार घरे हो। अरे चाचा, ये हमार स्मार्ट कुत्ता हो, जहाँ चोर गए वहीं जाबे करी। हमरे घर में थोड़ा चोरवा बैठा हो। कहो साहब, आवत आवत हमरे घरे पहुँचिए। अरे चाचा, जहाँ चोर होई, हमार स्मार्ट कुत्ता वहीं जाबे करी। हमें लागत साहब, तोहार स्मार्ट कुत्ती कुत्ता पकड़ ना पाई चोर। पहले तू चला अपने घर में तो। चला। साहब, ई कवन ड्रामा लगाए है यार? अरे चाचा, खोजत है ना चोरवा के। अरे, हमरे घरे में चोरी भय, हमरे घरे में चोर खोजत है। चाचा, कुत्ता पियास गया, तनकी पानी लेके आवा गिलास तो। एक काम करा साहब, ये अपन कुत्ती कुत्ता लेके चला जा, चोर सारा लग गए, ले जाए द्या। अरे चाचा, जब तक कि पता ना लगाई, तब तक कि जाबे ना करी। रुका, लेके आवत है। ले साहब, पानी पियावा अपने कुत्ता के। ले, पी ले पानी। अरे साहब, तोहार स्मार्ट कुत्ता बहुत बढ़िया, चोर सारे के पकड़ ले। अरे साहब, ले जा थाने सारे के। कहाँ जात है बुढ़ऊ? तनी जात रहे गउँवा में रे। गउँवा में का लेवे जात है? तोहरी बिटिया के बियाह न चाहिए, कुछ खरीदारी उदारी ना करबा का? तोहे का इतना चिंता चापे? बिटिया के बियाह हम धरे हई, हम न करब? गाँव में केहू कूलर दे, केहू फ्रिज दे है, केहू गाड़ी दे है, सब सारे देइहे ना। पहिले जाए के सब बताए रहबे, तब तोहरे बियाह के दिने केहू लकाए के देई, नहीं तो घरा केहू गाड़ी ना हो, जौन खोद के लकाए के तुहे दे देई। चल, इतना बात मत कर, हम जात ही गाँव सब जनाए देब, हमरे बिटिया के बियाह 4 दिन और बा, सब सामान पहुँचाए देई। उहे नाही करे है, घरे आयल बरात और समधिन के लगल हगवास। अच्छा, जो घरे में। जा तो अइबे करे। बकचोद ससुर। सोनू, ए सोनू। के हो? का चाचा? अरे भैया, हमरे बिटिया के चारे दिन बियाह है, तोहरे बहनिया के बियाह में हम वॉशिंग मशीन देहे रहे। वॉशिंग मशीन देहे रहे? ए मर्दा, देहे ना रहे? हाँ, हाँ, देत रहे। कहिया है तोहरे बिटिया के बियाह? चारे दिन और भैया, खरीद के पहुँचा दे हमरे घरा। अरे मर्दवा, एक आध महीना पहिले बतावे के चाहत रहा, आजे बतावत है, बिहाने खरीद कहाँ देब हम? मर्दवा, उ तो हम सोचे कि तोहन लोग अपना दे देबे, हमार मेहररुआ जिद कइ भेजे से जा बताए बा कि सामान दे दे, और कहत है हम एक महीना पहिले बतावे चाहत रहा। चल अच्छा, व्यवस्था करत हई। व्यवस्था ना भवा, हम बेइज्जत ना हो पाई। ठीक बा, अच्छा देखत हई। हाँ भाई, इंतजाम कर दे है। ठीक बा। का झिंगन भाई? का मेलू भैया? अरे कुछ खियाल बा भैया? का खियाल बतइबे? अरे मतलब बिटिया बियाह धरे, चारे दिन बाकी हो, टीवी दे रहे तोरे बिटिया बियाह में, फराटा पंखा दे रहे, ओके खरीद के हमरे घरा पहुँचा जाए। का बियाहवा आई का तोरी बिटिया के? ए मर्दवा, चारे दिन हो तो मोर मेहररुआ कहा जा सब जना जाए, नहीं बेइज्जत हो जाए, हम सही में बेइज्जत हो जाए। ठीक है मेलू भैया, अपने लड़कवा के फोन कर पैसा वैसा मंगा ली, समनवा खरीद तोरी के यहाँ पहुँचा दे। जरूर खरीद पहुँचा भाई, नहीं दुबारा हम बेइज्जत हो जाए, कौनो इज्जत ना रह जाई हमार। ठीक बा। का हो जुगनू भाई? का मेलू भैया? कुछ खियाल बा? का ख्याल बा, बतइबे? अरे मर्दवा, चारे दिन हमरे बिटिया के बियाह रही है, तोरे बिटिया के बियाह में हम गाड़ी दे रहे, कम से कम गड़िया खरीद के हमरे घरा पहुँचा दे। कहो भैया, उ तो कन्यादान में दे रहे, आज मांगत है। अरे मर्दवा, तो हम ऑर्केस्ट्रा में देवे कहत हई, हमहू तो कन्यादान ही करब ने अपने बिटिया के, तब गड़िया पहुँचा दे। चला देखत हई। देखा मत भैया, खरीद पहुँचा दे मर्दवा, बेइज्जत हो जाब कि ना हम। चला ठीक बा। पहुँचा दे भैया। अरे फुलमतिया के माई, तै बड़ा बढ़िया करी, जौन कही चारे दिन बिटिया के बियाह बा, जा सब जना दे, नाहीं त केउ ना देई सामान। अगर ना गई, कौनो सारे न देते। हे मेलू भैया, हे पैसा पकड़ा, गाड़ी खरीद लेहा। काहे भैया, गाड़िया तू ना खरीद पावत है? अरे मर्दवा, उहे समय में तू 30,000 के गाड़ी दे रहा, आज के समय में 1.5 लाख की बा, कहाँ से हम खरीद के देबे? को भैया, ई तो सरासर बहुत गलत करत है तू हमरे साथे। अरे भैया, कुछ गलत ना करते हैं, अपन 30,000 रुपया पकड़ा, अपन गाड़ी खरीद ले, हमरे बस के ना भैया, ले पकड़ा। अरे मतलब बेइज्जत करत है तू कि कहत है कुछ ना करत है ई? है पैसा अपन पकड़ा। जा ठीक हो, आज बाद के कहू कुछ देबो ना करी। ले मेलू चाचा, है अपन वॉशिंग मशीन पकड़ा। हे मेलू भैया, अपन टीवी पकड़ा और हे अपन पंखा। को मर्दवा, ई तो तुम लोग हमें पुराना पुराना लाइ देत है यार। अरे चाचा, जवन तू दे रहा है, गए अपने बहिन के मांग के लाए है, अपने बिटिया के मांग के लाए है, लाई देत है। अरे मर्दवा, कितना बड़ा नीच है तो हम लोग। आज के बाद केहू केहू कुछ देबे ना करी। दे या मत दे भैया, हम ओकर जिम्मेदार नहीं, जवन दे रहे उहे दे, चला हो। जा सारे, वहाँ से तोने किया न्योता हकारी बंद। का रोवत है भैया? बाप, हमार मुर्गवा मरिए। मुर्गवा मरिए? हाँ। अरे पागल है यार राजू, का मुर्गवा मरे पे रोवत है यार? मुर्गा मरिए, अपने जुगनू चाचा के बोला लावा, झिंगन भाई के बोला लावा, बना खिया दे। को मतलब हमार मुर्गा मरिए, तू कहता बना खिया दोगे? अरे सारे, मुर्गा दूध ना देत, ओके सब मार के खाबे कराला। जब मरिए बा, बना के सब में खियाए दे। ठीक हो, अच्छा बोला लाओ तो। चूतिया सारे, मुर्गा बदे तै रोवत है हमार लड़का होई के। इतना निक्के हमार पड़िया बाटे, पूरा देहिया में करे किलनी पड़िए हईन। ए चाचा। का रे भैया? हमार मुर्गवा मर गया, आज ओके काट के चलते बनाई बबे खाए चला आया। चला ठीक बा, अबे आई अब हम। ठीक चाचा। ए झिंगन चाचा। का भैया? हमार मुर्गवा मर गया, चलते ओके बनाई बबे खाए चला आया। मुर्गवा मर गए? हाँ, मर गया, जौन पाले रहे। चला ठीक बा भैया, अबे आई। ठीक चाचा, चला आया। ठीक। को मेलू भैया? का हो झिंगन भाई? कैसे तोहार मुर्गवा मर गए? तोहार लड़कवा हमरे घरा गए रहा, कहे चाचा हमार मुर्गवा मर गए, घरा बनत बा, आया खाए लेहा। राजू, ओसे तो एकदम हम उबियाई है, उ तो सारा आधा पागल हो। सब गाय गोरू पालत हो भैया, उ सारा मुर्गी मुर्गा पालत हो। ओकर मुर्गा मर गए, रोवत रहा बन है। हम कहे जो सारे जुगनू भाई के हो, झिंगन भाई बोला लाओ, बना के खियाए दे, मुर्गा सारे बना के खाई जाला। हाँ, सही करा मेलू भाई। घर में बनत हो, बस बैठत जा, खा के जाया। ठीक। हे बाबू, मुर्गवा बनिए, चला खा लेत जा। चला हो, खा लेत जा। अच्छा मेलू भैया, चलत हई, मुर्गा बड़ा बढ़िया बनाए रहा। ठीक भैया, चलत जा। झिंगन भाई, मुर्गा बहुत बढ़िया बनाए रहा। बढ़िया भाई, बहुत बनाए रहा। एकरे एक ठे बकरो बाटे, मरिया तो खाए के मिल जात। खाए के मिल जात? हाँ। अरे मर्दवा, चला हम ही लोग मार देवल जा, सांझे खाए के मिल जाई। चला। का रे भैया? बकरवो मरिए। बकरवो मरिए? हाँ। रो जिन भैया, जो जुगनू के झिंगन के बोला ला, उहो खाई वाली चीज हो, बना खिया सारे। ठीक बा। अरे राम राम, एकर बेचारे के बकरवो मरिए, का बताई। ओ मेलू भैया, का नाक बनावे ला, तोहार मुर्गो बड़ा बढ़िया रहा, बकरो ऐसे रहा। अब मरिए रहत का करी भैया, कैसो बना दे, जना बढ़िया बनिए, खाए लेत गया सब जने। ठीक बा, अच्छा मेलू भैया, चलत हई। ठीक। अरे चाचा, हम खाना बनाए कब से अगोरत, अबहिन तो लोग खा ही ना आया। चल भैया, हम अउता है। जल्दी से आवा। का चाचा, हम तोहरे घरे जाती खाए बदे बोलावे, खाना बन के तैयार हो, चलबे खाबे? बस भैया, चल तुरंते आवत है हम। आवा जल्दी से आवा। को झिंगन भाई, मुर्गवा बकरवा त हम लोगन खाए भाई, अब सारे का मरिए जौन खियावत बा? अरे मर्दवा, हम लोगन से खाए से मतलब हो कि ई कुल जाने से मतलब हो? करे भैया, आज का नाक बना रहे, आज तो समझ ले बहुत बढ़िया रहा। करे सारे, आज तो कुछ मरबो ना किया, काव बना खिया दे। अरे बाबू, तोही तो कह रहे हैं ना, मुर्गा बकरा खाए वाली चीज हो, दादी मरल है, हमके दादियो खाई वाली चीज हो, बना खिया दे। करे सारे, हमरे माई ते बना खिया दे। उन्होंने खिया ना, का बनाई? बक कुकुर सारे, मुर्गा बकरा खिया जाला, कोके खिया दे। साला गेहूं के दवाई करे लगभग एक महीना होए वाला बा। जब ना दावत रहे, सब जनी नाचत रहन, कहत रहन, "बड़का ट्रैक्टर वाला बा।" साला अब हमार किस्त जमा करे को कि दवाई देवे के राजिए ना होत बा। ए जुगनू चाचा, जुगनू चाचा आया हो? ए चाचा! का मर्दवा चिल्लात है यार? लावा दवाई के पैसा दा, चिल्लात है। कितना भयल बाटे? 18,700 रुपया। इतना कैसे होई भैया? इतना कैसे होई? चिल्ला मत। 25 जगह घुमाए घुमाए दवावत रहे, पच्छू के दाएं दा, पूरब के दाएं दा, टेढ़ीवा के दाएं दा, होई ना? चला बिहान लाई तोहार पैसा पहुँचा देब। बिहान ना, हमार पैसा अब्बे दे, हमार ट्रैक्टर किस्त जमा करे खाओ। एहसान ना करे बेटा हमरे ऊपर जौन मांगे आयल हमरे घरा। अरे मर्दवा, एहसान ना करे, 10 दिन से तोहरी के हम अपन पैसा छोड़े हई। चला अगले सीजन में लाके दे देब। अगले सीजन में ना चाचा, हमें अब्बे चाही। अरे अब्बे कहाँ दे देई? अब्बे ना देबे तो बिहान हम आई, अगर बिहान हमार पैसा ना मिले तो ठीक ना कही, बता देते। अरे मर्दवा, पेड़ थोड़ा लगा बाटे, हिलाई तोहे दे देई। तो ना देबे तो हम घर में तोहरे ताला मार दे, बिहान भी नहीं हम आइब। ए लट्ठू चाचा, लट्ठू चाचा आया हो? ए लट्ठू चाचा। का चिल्लात है मर्दवा? कहाँ है तोहर बाऊ? बाऊ ना है। बाऊ ना है, है तोहरी के हमार 25,742 रुपया दवाई भइल, पैसा दे। के दे पैसा? तू दे, तोहर बाऊ दे, और के दे मर्दवा? बाऊ अइहैं, बाऊ से मांग ले, हम पैसा ना दे पाई। काहे ना देबे बे? अरे राजू, हम काहे देई? तू ना गए रहे ट्रैक्टर बुलावे बदे? ट्रैक्टर बुलावे गए रहे, हमें बाबू कह रहे जो बुला ला, तो गए बुला लाए। पैसा देवे बदे बाबू कह रहे हैं। पैसा वैसा देखा हम ना दे पाई, हमसे खेती बाड़ी से ना मतलब, अगर तू कुछ बेचा तो हम भले दे सकीला पैसा। भले दे सकीला पैसा, बिहान अगर नहीं देबे ठीक ना कहीं, बता देती हम। जा मर्दवा, ना दे पाई, जा। तो सरवा के पैसा हमार देवे चाहते न हो, आजे हमार किस्त के आखिरी डेट हो, अगर हम किस्त ना जमा कर पाई तो हमार ट्रैक्टरवे खिंचाई जाई। का हो चाचा? अरे मर्दवा, खनवा मत चोरावा, हम खाना खाए ना आई, जौन तोहार गेहुआ दारे, हमार दवाई बाकी, हमार पैसा दे, हम चली। दिन भर सबावा वाला नजरा देला, हमार पेट पिराला। हाँ, तू पनीर पुलाव खात है और सब गोबर खात है ना, नजरा देला। गोबर खात है, बड़ा गाय है। कै रुपया हो तोहार? 30,000 रुपया चाचा। 30,000? अरे चाचा, हाथ जोड़त ही, नाही मत करा, हमरे ट्रैक्टर के किस्त टूटे वाली हो चाचा, आज लास्ट तारीख हो। अबे रहा तो हमरे 15,000 रुपया भैया, हमार लड़कवा कूलर खरीद लाए, काहे बाबू तू गर्मी में मरत है यार? हाँ, तू गर्मी में मरत है, अपने बदे कूलर खरीद लिया, हम सारा खाए बिना मरत है, हमार पैसा ना देबे। यार ना हो हमरे त का करी? हाँ, हम तोहार बुलेटिया लइ जात है, हमार पैसा देबा, तोहार बुलेट लाई देब, नहीं ना देब। अरे सारे बुलेटिया का करे लइ जाबे, कैसे हम आई जाब करता हूँ? आवा जा, चाहे मर जा। हम कहा था ये सोनुआ, बुलेट हमार मत छू सारे। ए झिंगन, झिंगन आया हो? का है वो? कहत रहे ना कुछ बेचबा त हम खरीद लेब, ये हम गाड़ी बेचत है, लेबे? गाड़ी बेचत है? हाँ। कितने के बेचत है? कितना देबे तू बतावा? एकर हम 50,000 दे देब। लावा 50,000 नगद दे मर्दवा, हम जाई। लेकिन चोरी वोरी तो ना हो? नाही, चोरी के ना हो भैया, घरे गाड़ी हो। हला ले जा। पूरा 50,000 हो ने? 50,000 पूरा हटाइए थे हम। ठीक भैया। चाचा, ये अपन 20,000 रुपया पकड़ा। तय हमें कैसन 20,000 रुपया देते? हम तो पैसा की व्यवस्था करत रहे, आज तोके 30,000 रुपया दे के अपन बुलेट लेके आई। एजेंसिया वाले हमार ट्रैक्टरवा खींचे हैं, तब हम तोहार बुलेटिया 50,000 में बेच दे, 30,000 अपन ले ले, 20,000 तो दे दे। अरे साले बुलेटिया काहे बेचे हमार तय? हम अपन ट्रैक्टरवा खिंचवाई ना बेचब। जा सरऊ, आज बाद तोसे दमइबे ना करब। हम तोहार दइबे ना करब। जोताई उताई कुछ ना कराई सारे तोसे हम। मत करवा जा। मिस्त्री, ए मिस्त्री, मिस्त्री है हो? का भैया? को कमवा पे ना चलबे? चला भैया, तनी दू रोटी बनवत रहे, बना के अपने लड़का खाना दे दे, एकरे बाद चलत है। ई 11 बजे जाबे ओकरी के यहाँ काम करे, त लतिया भगाऊ दे। का करी भैया, अगर रोटियां ना बनाई त हमार लाल काव खइहैं? पैक मर्दवा पगले चक्कर में पड़ल है, हमार लाल काव खइहैं। चला राजू। झिंगन देखा, बहुत गलत बात बोलत है। हमार पिछला जन्म कौनो खराब रहा कि औलाद हमें मिलल, इहो जन्म हम खराब कर देई ताकि इहू से बुरी हालत में औलाद पैदा होए हमार। ढेर बतियावा जिन, जल्दी चला कमवा पे। ठीक, हम झोला लेके आवत है, तुरंत चलत है। हे ले पैसा पकड़ा, खाना निकाल के खा ले, बनाए धरे है हम। को मिस्त्री पगला सारी पैसवा का कर देते हैं? भैया, हम कामे पे जाए लागिला, 100 रुपया अपने लड़का के दे देला। ई देखा कितना खुश बा। ई कहाँ खर्च करी पैसवा? मर्दवा कत्तो खर्च करी, चला कामे पे। रुका ला मिस्त्री, तो हमहू दे दी। ले, ले। अरे भैया, का ओके ललचावत है हमरे लड़कवा के यार। बड़ी मजा आवत है मिस्त्री, ले रे। भैया, ऐसा मजा मत ला, देवक हो दे दे, नहीं चला कामे पे, अब ना देर होत बा यार। ले अच्छा। अरे यार, काहे ऐसन करत है झिंगान? का मिस्त्री है, तो टाइम होता कामे पे आवे के? मालिक का करी, हमार लड़कवा भुखान रहा, ओके खाना बना के देवे लागे। तो ओके खनवे बना के दे होता, का कर कामे पे चली आया? अरे मालिक का इतना गुस्सा था, जितना हम लेट आए हैं, उससे ज्यादा काम कर जा। जा तुरंत कामे पे लग जा। मालिक, तोहे के बात बताई? बतावा। इनके बेटउआ के 100 रुपया देबे ने, लपक लपक पकड़त हो। काहे बदे? अरे इनकर बेटउआ पागल सरवा हो। यार झिंगन, ई कुल कौन बात करत है भैया? तैं यहाँ आके मालिक तोसे पूछत है, ये काम करे आए है, चल हमरे साथे काम कर, हमार पागल हो, तनसे का कहत है? बड़ी मजा आवत है मालिक को कैसे पैसवा दिखावे में। हमहू आज सच में चलब तोरे साथे मजा लेवे। काहे ना चलबे, मजा लेवे बदे सब जनी शेरे है यार। हमार लड़का वैसे ना तो कहत है, 100 रुपया ऐसे देबे तो ललचाला। जा मर्दो, पहले कामे पे लगा, जा तुरंत काम करा। हम जाती काम करब। चला मिस्त्री, हाथ गोड़ धोला, घरे चलिया। तोरे चक्कर में मर्दवा 2 घंटा फालतू खटक है। का करी भैया, जब लेट आए रहे तो लेट छुट्टियो करे के पड़ा। लेट छुट्टियो करे। का मिस्त्री चाचा, काम हो गया है? हाँ मालिक, दू दीवार तोहार खड़ी कर दे है, दू पिल्लर बाकी है, बिहान आए सुबह में भर देब। ठीक बाटे। तो मालिक चलबा ना का इनके लड़कवा से मिले? करे सारे चूतिए है का, हमरे लड़कवा के पिछवा का पड़ी है? जब से आए है मालिक के चौंक लगाए है, चला इनके लड़कवा से मिले, हमरे लड़कवा से मिलके मालिक का करिए? चल हम मजा ले आई तनी। 100 रुपया ले ले, चला। चल, पैसा बहुत बा, चल। चला। का यार मालिक, यही कि ना तो हम पगलाई है, का करबे ओकरे लगा चल के? अरे तनी 5 मिनट हम देख आई ओके। चला, अब देख ले। मालिक देखा, ये बा मिस्त्री के लड़कवा, 100 रुपया थिमावा। करे झिंगना सारे का यत करे है, हमरे लड़कवा के पिछवा पड़ा है। को मालिक मर्दवा चूतिए है का, देवे खुद दे ना का यार, ललचावत है ओके। ले। बाबू। का भैया? दोनों मिला। बस और कहा जा, जा पैसा ओके ललचावत जा, चूतिया सारे हो नहीं तो। तुम मर्दवा बने पागल, चला हो। नहीं हवा, और चिढ़ाइबे। चला घरे में। पागल सारे हमरे लड़का चिढ़ावे आए हैं। ए झिंगन, झिंगना रे, ए झिंगना। का चिल्लात है बे? कहाँ बा झिंगना चाचा? घरम बा। आज रिजल्ट आवे वाला, रिजल्टवा देखे ना जाई का? रिजल्ट आवे वाला बा? तब का? ए झिंगन, झिंगन। का मामा? का रे भैया, आज तोर रिजल्ट आवे वाला बा। हाँ। तो जो सारे रिजल्ट देखे, घर में का बैठा है? चलियो। चल। जा सरऊ, अगर पास ना होबे, अबकी तोहार चप्पले से हम मारब, अबकी पचई बार हो तोहार 10 में। बे, मतलब पहिले मैं कहा था पास ना हो जाए। जाओ सारे, पहिले पाँच दाँव फेल भा है, कहाँ की पास हो जाबे सरऊ तू? ले भैया, पकड़ त कुछ टाइम बाद आओ, तो रिजल्ट भाई सोना करत बा। एकर ना चेक करत हो, हमार चेक करा। ले पकड़ त सारे फेल है, भाग से। भैया हमार देखा तो। ए भैया हमार देख ला। अरे यार लाइन में लगा देखत है ने। अरे लाइन में का लगे, हमार देख ला पहिले। अरे यार रुकल रहा, देखत है सबकर। पहिले हमार देख ला, फिर इन्हें देखा। हाँ, कंप्यूटरवा तोरे मौसा क ना बाटे, अगर कंप्यूटरवा फूटी ना 20 चप्पल मारब तोहार। देख ला भैया, देख ला। दे। सोनू, ले पकड़ त पास है। पास है? हाँ। झिंगना वाला देख ला। झिंगन, ले पकड़ त फेल है। भैया मोर देखा तो। अरे यार फेल नहीं, फिर से देखा। का रे चूतिया समझे थे का तैं? नीक से देखा ने। अरे सारे जब पाँच दाँव फेल है, छठइयो बार फेल है, पास कहाँ होबे? चुप रहा तू, फिर से देखाओ। ले पकड़, फिर तो फेल। फेल है सारे, चल, चल घर। भैया मोर देखा तो। चल सारे, मैं का करबे, चल। अरे यार मैं घर ना तबो। ले पकड़ त पास है, जाओ। एक बार और देख ले भैया। अरे पागल है का? भागे से। एक बार, एक बार। हाँ तो भागे से। एक बार देख ले बस। जा सरऊ, एको अक्षर अइबे ना, कहाँ पास होबे? एक बार देख ले यार। देख ला, चल भैया, देख ला। ले सारे तो फेल है। चल, चल घर चल। झिंगन भाई, हम तो पहिलिए बार में अबकी पास होई, यही चलत है कि हलवाई करब, 8-10 कुंटल मिठाई बनवाइब, पूरे गाँव में बंटवाइब। तो यहाँ के के सुनावत है, जो अपने घरे सुनाओ। तैं ना खाइबे का मिठइया? का रे हम पाँच दाँव पहिले में फेल रहे, अबकी फिनो फेल होइगे, छह दाँव फेल होइगे, अब हमार मामा खुदे गरियइहैं मरिहैं, हम तोरी क्या मिठाई खाए? बैग सारे चला है, ओसे कब फेल होइए, तो हम तो पास है ना। देख तो चला जो हम पीछे आए, जो। बैग सारे जो। नी सारे। हे चाचा। का रे भैया, कैसे अकेले आवत है? झिंगना कहाँ गए? झिंगन सरऊ फेल होइए, हम पास होइए, वो आ रहे हैं, आवत ना है उन्होंने। तैं पास होइए, उ फेल होइए? हाँ। आवे दो ना सरऊ का, आज हम लाठी लाठी मारब। सारा पाँच बार फेल भरा, छठइयो बार फेल होइए। आइए सरऊ फेल ए, बुढ़ऊ है। कहा था बीच में बोलू मत तू। का मारत है के? मारब ने सारा, धा धा फेल होई का बा, मारब ने। अरे फेल होइए लड़का, फेल होइए थोइए। हट जाओ हम। का थी बहने हम मरबे हाथ गोड़ कापी बढ़ोती में डाल ले है। ठीक हो ना मारे देत हऊ, इन्हें मारब जरूर सरऊ हम, दूसर दिमाग लगा के मारब। चला भैया तू घर में चला। कहो बुढ़ऊ, झिंगन बाबू कहाँ लिया का आवत है? कहा सरऊ बहने हमारा जिन, झिंगन बाबू लिया है, अब इन मरिए। सरऊ तो हम यही देखो, पढ़े बदे भेजे रहे कि यहाँ आज तू बार बार फेल हो गया। सरऊ हमार नाक कटाई तू धरे दे बाटे, और यहाँ बैठल है, बैठल है सरऊ। कल सारे कहीं पढ़ते ना अच्छे से, कहीं ना पढ़ते सारे ते। ले जाए के सारे के अपने घरे, ले जा हमरे घरे से। ना पढ़ी लिखी सारा ही।